May I have your attention, please? Train number 1 कहाँ है यार? 239 Patna train तो हमें लगता है चली गई। Express from Patna to Kota via Sultanpur, छड़ी लिहे रही हैं। Kanpur Central पैजामा कुर्ता पहने रही हैं। is now ready for departure from platform number 8. We wish you फुफ्फा, पाए लागी। Your attention, please. Train number 132339 Patna to Kota Express. सुबेरे से बैठा हन हियाँ, अबहीं देखाई परे होए। का करी फुफ्फा, बाबू हम झउआ काम फंसाए रहा सवेरे, हम गाय गोरू कोयर लेके आओ, हम मूड खराब के रहा थे। हमें अबहीं तो पता लगा कि फुफ्फा आवत है 10 साल बाद, जा लेके आओ। हम तो तुम्हें चिन्हबो नहीं करत रहन, बताएं कि छड़ी ले रहे हैं, धोती कुर्ता पहने रही हैं, तो हम पहचाने ना आपका। ससुर न के, परसों से तीन दाएं फोन कर चुका हन तोरे मौसी के पास। मौसी के पास? ऐसे कुल घरे ना समझ पाबो कुछ। सुल्तानपुर वाली तोर मौसी कतई। सुल्तानपुर तो कोनो रिश्तेदार ही नहीं ना हमारे। कानपुर में जेके सढ़ुआन बाटे। ना, ना, लड़का मोबाइल में। अच्छा, अच्छा, समझ गए फुफ्फा, काहे इतना लतियावत हा तू, समझ गए हम। अरे, कुछ कहूँ आवो जाओ, तब तो पता चले कहाँ रिश्तेदार हैं, कहाँ के बाय। हमें नहीं पता है, बाबू को पता होए। बाबू को पता होए, तू जाबे ना कबो, का पता लगे? अच्छा, ठीक बा, ठीक, नाराज ना हो, चलो। उठाओ एका। Patna Kota Express from Patna काव भरे हो फुफ्फा, ये हमारे एकदम ईटा पाथर है। Sultanpur खाते नहीं, खाए नहीं पौते हो। उठाओ बेटा, नीचे उठाओ, मूड़े पर रखो। is now ready for departure. आजकल के लड़के बस यही मोबाइल में व्यस्त रहे हैं बस। चलो इधर। Wish you all a very happy, comfortable पता नहीं काव भरे हो, इतना वजन बा ई। Thank you. चले रहो। हे, धीरे धीरे नहीं चल सकते हो? भागो लंगूर यस हुआँ। गिरे के नहीं चाहिए। फुफ्फा ना हो तो छोड़ के चला। भाग जाओ सारे, भाग जाओ आगे आगे। अरे ते मेहमान, हमार कौन गलती फुफ्फा? चलाओ। ए फुफ्फा, हम एक बात कहत रहन। हाँ। कि अब चाट खवा देबो। चाट यहीं चाट रखा बाटे। चलो अब देखी थे आगे। चाट खाए खाए हमार शरीर तबियत गलाए ले हो। अटू झोरा नहीं उठत बाटे। फुफ्फा, बुआ ठीक हइन? हाँ, ठीक है। हाँ। हमरे बारे में ससुर एको दाँव नहीं पूछे। फुफ्फा, तू बात बात पे कनपटियावे लागत हो। और साइकिलिया कैसे चलत बा तहार? फुफ्फा, बहुत वजन हो, पता नहीं का खाए रहे हो तू। तोहरी खान थोड़ो हन। कहाँ ले जात बे? फुफ्फा, एक ठी बहुत जरूरी काम बा, 10 मिनट रुको ऐठे यहाँ। ये ससुर यही घामे। काफी दिन से पेंडिंग में रहा है, अब तू मिल गया हो, आओ निपटाइ ली। हियाँ कौन काम है? ये हम दे हन पैंट बुशर्ट सिए का, 2 महीना होइगा, हमरे पैसा नहीं जुआन लेने गए। फुफ्फा, तू आवा हो, लेके चली आओ। पता नहीं का बेगवा में भरे हो तू। आओ, आओ फुफ्फा, आओ। 2 महीना से हमार पेंडिंग पड़ा बा है पैंट शर्ट। समझ लो, रिश्तेदारी जाइत है तो नइकर पहन के जाइत है। मास्टर, कपड़ा हमार बना है? हाँ भैया, आपके कपड़ा बना है, पैसा दे दियो, ले जाओ कपड़ा आपन। अच्छा फुफ्फा, 2 महीना होइगा जो है कपड़ा नहीं ले गए पैसा बिना, अब जौन है मिला हो, देखो निपटाओ, जौन है लेके चली। बहुत समस्या में हन, नहीं तो हम कहित ना फुफ्फा। तोहार बाप पूत के यही आदत है, जहाँ देखबो फुफ्फा पैसा दियो, वहीं मिले तो पैसा दियो, घर से पैसा लेके नहीं चलते हो। ये तो मोर सुभाष भाई। हम ही कहन फुफ्फा ना, जैसे पैसवा घरा रखा बाटे, तू हियाँ निपटाओ, घरा चल के हम फट से तुहे देबे पैसवा। दरअसल बात ई है मुन्ना, पैसा तो हम रखे हन। हाँ, तो दियो ना फुफ्फा। लेकिन पहिने हन पैजामा। हाँ। और पैसा रखे हन चड्ढी वाले जेब मा। ज्यादा पैसा दो, दो, या मोट गड्डी देखो, या, या, या। विश्वास भवा? चार मनई के सामने अगर खोल के दिखाई दे पैसा, छोड़ ले हैं कहूँ मार के। मास्टर, असल बात है, फुफ्फा पैसा रखे हैं, लेकिन चड्ढी में रखे हैं और पहिने हैं पैजामा। अब मोट के गड्डी बाबा खोल दिए, चोरी चकारी हो जाए तो समस्या हो जाए। घरे जाबे, पैसा लेबे फुफ्फा से, आके तुम्हें देबे, तो कपड़ा ले जाबे। तो जैसे 2 महीना रखे रहे हो, वैसे 1 घंटा, 2 घंटा और से यार फुफ्फा। हाँ, लेकिन बताओ, सबसे जरूरी है कि हम चड्ढी में पैसा रखे हैं? अरे, तो करो चोरी आए भाई, रखे हैं फुफ्फा, पैसा तो है। चलो तो सीधे घरे। हाँ, ये हाथ लगा फुफ्फा। यार, हम अकेल उठा ले, ये ससुर नहीं उठा पाते। रखो मूड़े पर। हाँ। पता नहीं का हो, मन ईंटा पाथर यस भरे हो तू। इनके चूना लगाई। हे फुफ्फा। हाँ? भूख लाग गई बा। घर से खाए के नहीं चला रहे हो? या चाट की दुकान बा, नंबर एक के चाट लगावत फुफ्फा। हम कहे एक पत्ता खा लेबो ना, हाथ का सब चाटे लगबो, बताई थे। सुन नहीं के तू और तोहरे बाप के यही आदत है, पेट्टू हो एकदम। एक पत्ता खा लीजिए फुफ्फा, भूख लाग गई बा। अच्छा, खा लो, चलो। फंस गया फुफ्फा, फंस गया फुफ्फा। ये एका पकड़ो, एका झोरा। आओ। संभार के, संभार के। आओ, आओ, आओ फुफ्फा। ए भैया दुकानदार, ये काम करो ना, दुइ पत्ता चाट लगाइ दियो और एक पत्ता बर्गर लगाइ दियो और दुइ पत्ता चाउमीन कइ दियो। हाँ फुफ्फा। इतना भुखान हो यार तू। यार, तोरे बाप पूत की आदत बहुत खराब है। भैया, सिर्फ एक पत्ता चाट लगाओ बस। हाँ है यार। लियो, आइ गवा। ठूसो। अरे सुभाष के तो पहचान है। आज तो हर कायदे से चूना लागे। तो दोपहरे आयो, हमें आना है, ओकरे बाद रास्ता में तोरे बाउंड हुए नकल। फुफ्फा, चाउमीनियो खा लीन जाए। पहले एक ठो ठूसो, चाउमीनियो खा लीन जाए। बहुत गरम बा। अरे यार, तो धीरे धीरे खाओ, तुहिन के खाए के बा, केउ दूसर ना खाए ओका। चूतिया ससुर। खाए लो दोनों, खाए लो, घुसर जाओ हिमा। अरे मर भूख, कबो चाटा नहीं खाए। नहीं, नहीं फुफ्फा, बस होइगा। लो, पैसा दियो, बस चला जा फुफ्फा। बहुत देर हो गया, बाबू याद करते हैं। अरे, यस नहीं अकिल बाटे। कई टाइम बताए थे न, पैसा जौन है चड्ढी में रखे हैं ना, पैजामा पहने न, कैसे निकारी चार जने के बीचे में? तो? विश्वास नहीं ना तोरे ना? गड्डी दिखाई। तो पैसवा के दे? पैसा तू दियो। हम कहाँ दी? यहाँ 1 रुपया नहीं ना हमें लगे, हम कहाँ देबे? फुफ्फा, तुहूँ मजाक करत हो। तो का करे के हो? चलो चाट खाई लियो फिर। अरे तो तुहे पहले नहीं बतावे के रहा कि हमें लगे पैसा नहीं ना, हम तोरे भरोसे यहाँ चाट खाई लिहन। तू और तहार बाप एक्के मेल हो। अबे हुआँ बताए ना रहे कि चड्ढी थैली में पैसा रखे हैं, कैसे निकालब चार मनई के बीचे में? ए भैया, जाई तहन घरे, वो फुफ्फा के जेब में पैसा नहीं ना, वो चड्ढी में रखे है बाटे, तो जैसे पैसा दे हम लाके देबे, कोनो दिक्कत नहीं भैया, बिना पैसा ले जाने देबे। फुफ्फा, अब चड्ढी खोल दियो। हाँ, चूतिया है इसका बे? तोरा नहीं विश्वास है ना? देखो, देखो, या अतरी मोट गड्डी है या। अब वो सब जान जे है, कोनो मार के छोड़ दे है रास्ता में। अरे, तो हमरे टका नहीं ना, अब का बताई, बिना पैसा ले जाइन न दे हैं। तो का करे के, हम खाई लियो। हम कहें तू रखे हो वो कुछ, इतना रहने 16-32 आना हुआ। हमें लगे नहीं ना पैसा, हम दियब ना। तोरे विश्वास नहीं हो लियो, हाथ तो लियो देख के, हाथ डाल के। अरे फुफ्फा, तो हमें लगे टका नहीं ना, हम कहाँ से दे दी? अब ओका तू जानो। ए भैया दुकानदार, ले हमार मोबाइल रखे रहो, हम 2 घंटा में आईता है तो लीता है। ले ए भैया, ले फोन ले लियो, ऊपर तो पैसा देबे, मोबाइल ले जाओ। ठीक बा भैया, हम रखे रहा बा, जाओ तो। हाँ, हाँ, ठीक। तोरे जाति फुफ्फा मोबाइल रखे के पड़त बा, जान लियो। हमरे जाति नहीं, तू अपने जाति रखा हो, तोरे भूख लाग रही, चाट खवा सारे होए। अरे तो बात बात में मोटकई गड्डी दिखावे लागे थे। ये का के ले, बेगिया, उठाओ, मुड़े पर रखो। अरे दैया, पैसा हमन नहीं ना। बैग के नाम न लियो, मैं बहुत कीमती चीज है, चलो। चैनवा खोल के देख लियो का। अबे! इतना वजन, पता नहीं कौन ईंटा पाथर भरे रहा। चाट खाए तब्बो नहीं देह में जांगर आवा इनके। फुफ्फा, एक बात बताई। हाँ। अब देखो, तुम्हें हम स्टेशन से लावा गवा रहन है, हमें चलो तो 1000 एक्स्ट्रा दियो, बाकी सिलाई के पैसा, चाटे के पैसा, एका सब दे दियो, मोबाइल गिरव रख के आवा हन। अच्छा ठीक बा, ले लिहो। फुफ्फा। हाँ। रुको थोड़ा, उतरो, उतरो, पेशाब लाग गया, पेशाब। अरे, सब ठीक, अरे। तूर दिया करिया सारे। फुफ्फा, ज्यादा चटाने तो नहीं फुफ्फा? अरे गिराए दियो, पूछो तो चटाने नहीं। अरे हमें का पता, हम गए कूद के उतर जाबो, लेकिन लात आए लाग गया है। लाग गवा ससुर, देख के नहीं उतर, रोक नहीं पायो है। अच्छा खड़ा हो, बेइज्जती करा, वाह तीन चार ठी मेहरारू आवत है, वाह। मेहरारू? हाँ, वाह। अरे कहाँ आवत है? वाह आवत है। देखो पैसा वैसा तो नहीं फाट के कहूँ गिर गया? नहीं है, है, गड्डी है, गड्डी है। है? हाँ। तो हम पेशाब के लाग रही फूफा ना, वही हम कहे निपट ली। मेहरारू कहाँ आवत ही बे? आवत रही है। झुटवावा ससुर, हमार खोस दी भोकाली हमार। नंबर एक, नंबर एक। उधर मुँह करो। हाँ, करो। वाह रे फुफ्फा, इतना घटिया आदमी तू हो ना। हमरे बापो भेज दीन ना तुहे लावे के तानी, त हम जाइत ना। फुफ्फा। हाँ? निपट लिहन, हम कहत रहन ना। हाँ। बेगवा में काव रखे हो इतना वजन? बियक के नाव ना लियो, कह दे हन तुसे। देख, खोल के लाओ, देखी। हट। सब समनवा बा कि ना है? सब बा, बेग हम संभारे हन। चलो। कितनी दूर बा यहाँ सब ही? बस ये हाई गयो 1 किलोमीटर। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, तोरे गाँव में मेहररुआ इधर आवत है मैदान उदान करे? टट्टी? हाँ। हाँ, आवत तो, लेकिन एका काहे पूछा था फुफ्फा? अरे, बस वैसे, चलो। बहुत अश्लील आदमी हो तू वैसे। चलो, साइकिल उठाओ। सूरदास नहीं के। फुफ्फा बिना बिना दुबरान हो तू। एक ना चटवा ना, बस फिर तुम्हें चटवा, इतना बड़ा कंजूस आदमी हो तू ना। फुफ्फा, फुफ्फा, फुफ्फा। का, का बा? चैन तोड़ा। चैनवा तो चढ़ा बा बे। अरे फुफ्फा, हमार चैन उतर गया। ओ हाल। यार, बहुत यार नौटंकी हो तू। पकड़, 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 पकड़। पेशाब कइ के आई जल्दी से। लड़का परेशान कइ देबा जब से मिला बाटे। आओ, आओ फुफ्फा, आओ, निकल आओ। आओ। बाबू। फरियादी वहाँ बैठे। आओ। अरे भैया। फुफ्फा, बैगवा खोल ली तोहार। हैं? बाबू, बाबू। का बा रे चिल्लात हो? ओ फुफ्फा के लावा मत दिया लगा दिया थे। अरे जौने खइया से हम आवा हन, हमहीं जानित है। फुफ्फा कहाँ है? या बैठा तो है जिंदा। ई क्या का उठा लाए सारे नहीं के? ई क्या है? हम इनके बाप होई। ये जौन हमरे नालायक पैदा भए हैं, इनके बाप होई हम, समझो? तू के हुओ, पहले ही बताओ महाराज। अरे भैया का और मारो, ये हमें जहाँ यहाँ हुआ नहीं, और मारो। रस्ता भर परेशान के हमें लावा बा यहाँ तक का। चाट खाए के बा, चाउमीन खाए के बा, पैंट सियाए के बा, पेशाब लाग बा, सब यहीं कई डारिस रस्ता भरे में। और कहाँ लेके आवा हमें? तार बाबू कहाँ हैं? ये तहार बाबू तो मास्टर रहे हैं प्राइमरी के, ये तो सरबिया लागत है हमें। हे महाराज, सरबिया उरबिया ना कहो, ठीक है? वो हमरे द्वारे बैठ के, वो तो कहो अतिथि देवो भव वाली बात है, कुछ बोले नहीं बा, नहीं तहार कांच काट लेते ना हम। और तू सारे क्या का उठा लाए हो, हैं? बाबू, तोहें तो कह रहे हो भाई कि पैजामा पहिने रही हैं, छड़ी लेहे रहा थे, पगड़ी बांधे रहा थे, देखे नीर फूल वैसे रहे एकदम। तो हम कहन, "फुफ्फा नमस्ते, चलो चली घरे।" अरे छड़ी लेहे रहे और पगड़ी बांधे रहे तो गदहा उठा लो वो सारे। हमें लागे, बाबू, एक बात बताई तो हूँ। हाँ। चाहे जे हुए, ये अपने चड्ढी ना मोट के गड्डी रुपया रखे बाटे। अरे तो सारे पैसा ताई है, केहू उठा लो, चोर चोर अंगूर पता नहीं के हुए। अब चाहे जवन हुए, हम इनका फुफ्फा मान चुका है अब। हम मान चुका है फुफ्फा, हमार बहुत सुंदर फुफ्फा है। रस्ता हमें चाट खवाइन है और कपड़ा हमर जौन रखे हैं 2 महीना से सिलाई बिना रुका बाटे, पैसा दे हैं हमार फुफ्फा ओका लेके आओ। फुफ्फा, अब घरे आए गयो, अब जरा सा पैजामा आपन खोलते हो और चड्ढिया मा से पैसा निकाल के दे देते ताकि हम कपड़ो ले आए, मोबाइलिया गिनो रखे हैं फुफ्फा, और चैनो उतर गया रहा, चटाई गया हन, वहू दवाई पानी ले ली। हाँ, समझ। हाँ, ठीक है, तहार व्यवहार अच्छा लाग, तुहें दे हम पैसा। हाँ, हाँ, हाँ। तहार तो देन के बा पैसा भाई। हाँ। का बा? निकारत है, मोट के गड्डी है तनी। ओहो। का बा फुफ्फा? यहाँ यार दिमाग कभो कभो नहीं काम करता। हाँ, नहीं काम करत। ये सुबेरे ट्रेन लेट होत रही हमें। हाँ। तो थोड़ा जल्दी में रहन, हम नहायन। हाँ। और चड्ढिया पहने के भुलाए गए हो। तो? अब तो का हमें जाग पे रे भाई, नहीं क्यों पैसा पाई यार, हर कह दे। हाँ, हाँ, वो तो है ही है भैया। दरअसल बात ये है ना कि हमरे गँवइहाँ उबे रहे, फोन किहे रहे परसों, तो हम कहेन जाओ ले आओ। अरे ससुरदास उन्हें पहचानबे नहीं करते, पड़वा खरिया से होइ गए। ठीक है, जाओ जल्दी से, नहीं पैसा के बात आटे भैया, और केहू के ऊपर भरोसा ना करे के चाहिए। घरे पहुँचो फटाक से, हाँ? नहीं, नहीं, सही भैया। अच्छा, चलित है ना। हाँ, जय राम। भूल चूक माफ चाहित है। हाँ। ए फूफा। हाँ। चलो, हम तुम्हें गउना बहिरा ले छोड़ दी। हाँ, छोड़ दो मुन्ना, छोड़ दो। हाँ, हाँ, छोड़ दो भैया, अच्छा। आओ। आई था ना, आई था ना। हाँ। बाबू, बाबू। का भाई, बड़ा हाँफा ढापत आवत हो? वखा आज होइगा है बहुत बड़ा, हमसे गलती तुम्हार भय है। हाँ। जो हम स्टेशन गए ना, तू बताए हो कि ऐसे ऐसे रही है, हम लेके आए न, चाट खाई, वहू हम पैसा दिहन, मोबाइल रख के आवा हन गिरो। बहुत कंजूस, रास्ता भरे में मोटकई गड्डी हमें दिखावत रही, लेकिन हे बाबू, हम एक कांड कर चुका हन, तोहरो खर्चा हमसे निकल जाए एक महीना के। उनके बियग हम चुरा लिए। बहुत वजन बियग बाई, कोनो भारी माल चीज बा, पूरे रास्ता में छुए नहीं दे हैं हमें। चौक सामान घरे ना रखे चाहिए, समझो? पता नहीं क्या सर सामान हुआ है। अरे देखो, मैं चेक करबो, सोना चांदी जेवरात हुए ही मन बाबू। बाबू, बाबू, बाबू। ये तो सारे ले जा सारे, फेंक के आ जल्दी से।